यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले। हाँ हाँ, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले, अरे प्यार कर ले। हाँ, यार बिना चैन कहाँ रे, दिलदार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले। बहुत बढ़िया, ये तो हम चाहत रहन है। हम अपने भाईवा का वही लाइन पर लइ जावा चाहत हन, वही लाइन पर ही खुदइ निकरि गवा। एक दुइ दिन हम मुलाकात का कराइ देन अपने ननद से अपने भाई का। ई तो पक्की जोड़ी बनि गए। अब तो अइसन होइ गए कि वह वन्हे न देखे तो वनके चैन नाहीं, वह वन्हे न देखे तो वनके चैन नाहीं। बेचैन रहत हिन दुनो जन एक दूसरे बिना। ए बहिनी, चार पांच भाई के बीचे अकेले ननद हमरे बाटी, त दुलरैती नहीं। शादी ब्याह करिहें जहाँ दान दहेज अधिकौरे दीहें, हमें पता है। त हम सोचत हई ना कि अपने भाई लगा सदिया कराइ दी अपने ननदिया के। अब कहबू काहे? त बहिनी, बात यस बाटे ना कि हमरे भाईवा में कछु कमी है, कमी है का जैसे देखे आवत हिन लोगवा और जान पावत हिन कमी है, त केउ बियाह टाइम में नाई करत। और कमीवा हमहीं जानित ही, हमरे महतारी बाप जानत है, हमार भाई जानत है, और केउ जानत नाई है, एनहु घर वाले न जनिहैं। हाँ बहिनी, ते सोचत हन कि चुप्पे से अपने ननद के शादी कराए दिए, दूसर तीसर केउ नाई मिलत है, तो नहीं सही। हम कब्बे नाई से बेचैन बाटी, हम जानत रहन, जानत रहन कि आइबा, आइबा जरूर से जरूर तू आइबा। आ तू देखा, आइ गया हमरे पास दौड़ के। बहुत नीक किहो तू, बहुत नीक किहो। हम कैसे ना आइब तुहसे मिले? तू तो हमार जान होइ गई हो, परान होइ गई हो। तू हमरे रतियो में रहत हो सपना में यहाँ, दिना का तो एको मिनट नाई बिसरतू है। इहे मना कहत है कि हम तोहरे सथवे रही, हरदम 24 घंटा तुहे निहारा करी। वह हाल तो हमरो है। तू काहे ना एक काम करते कि हमें अपने साथे ले चलो। रे मोरी मैया, ई तो हमरे देवरनिया के छोटका भयवा हुए लागत बाटे। अरे हमरे ननदा हुए। दादा, ई चोरी चुप्पे कहाँ अड़े दुनो जने बतुआत हिन? कवन बात करत हिन? ए बच्ची, हिया तू कहाँ अकेला सिवनवा में? आ ई के हुए? अरे मोरी मैया, ई चुंगलहिया हिया कहाँ आके पहुँच गया दादा? ई बड़की भौजैया हमरे बड़ी चुंगलही ही। जे देख लिहिस हमरन का अब जाई महतारी से हमरे कही, अब हो नाई की जौन देखिस जौन कही, यही और और बात बनाए बनाए मिलाए मिलाए कुल कहाए लागी। अब का होई हो बाबू? ई भतार काटी जेठनिया हमार का जनी कहाँ आए के पहुँच गए। अगमय खड़ी ही, उनके आगे का का हुआ था हम देखई के नाई पाइत। अरे हटतिउ हाली अगवा से, हम देखी त हमार भावा कैसन पटावत है ननदिया का हमरे। ए बच्ची, तू चला हमरा साथे चलो घरे, यहाँ अकेले सुहाने में ना रहो। आ हमें लागत है ये छोटका के भाई हुए, त एनहु चले घर, हाँ? यहाँ काहे खड़ा बाटे? चले पानी वानी पी लिए तो लगे जइहे अपने घरे। डराने काम न चली, जे डराई जाब तई बड़की भौजावा हमें डरवाए ढारी। कहाँ आयु, का करे आयु, का करे खड़ी हूँ, केकरे साथे खड़ी हूँ? बड़ा सवाल तोहरे आवत बा बड़की भौजी। तू सीधे से जाओ घर का, और जतना औकात बाटे तहार ना, वतने अपने औकातिन में तू रहो। हाँ, ई तो कहा कि तहार एक्को पैसा का कदर नाई है घर में। जो कहूँ कदर होता है ना, तो तू और हुकूमत चलौतू। हमका तू देख लियो कि हम यहाँ खड़ी बाटन के खड़ा बाटे, अब तू जंगलवा जात हू लकड़िया बीने, बिना खवे माई हमार तुहे भेज देती, जाओ लकड़ी बीने लाओ। जंगलवा में तू का करत हू? तू कुछ आवत हू बतावत हू? हाँ? कना जरूरी है कि लकड़िया बीन के लेके चली आवत हू? के जाने का करत हू तू? अरे बहिनी, ऐसन काहे बोलत हू, आ? हम दुख का मारी है, दुख का मारी। हम शहर बदई नाई करी थी। हम यहाँ रहा छंटू नाई कूदी ताई। हमरा दू ठो लड़के बच्चे गेदी गेदा बाटिन घरा। उनका मुँह देखा का हम्मे। तू का कहा चाहत हू, का कहा चाहत हू? कि मने हम डंडवार कूदी थी? ठीक है, कह कहि लियो, कहि लियो। जाइत ही अब्बा हम माई से कहित ही, बताइत ही कि भौजी ऐसे कहत रही हैं। अब्बा देखो तोहार कवन करनी हम बनवाई दीत है। नाही बहिनी, कुछ ना कहो अपने अम्मा से, अपने सासू अम्मा से कुछ ना कहो। ए तोहरे बाती का विश्वास कर ले, जौन कुछ बात ना रहे, झूठा झूठा तो कुल कहि देबो। हम कुछ केहू से ना कहब बहिनी, बाकी तू केहू से कुछ ना कहो, झूठा ना लड़ाई चुगली, नाही तो वैसे वैसे हमार सतगत भय बाटे। हम का करे, खड़े नहीं जान, हमरे गलती, हमें चली जाए करा। अच्छा बच्ची, जौन कुछ कहन सुनन जौन भूल जाए, हमें माफ कियो, हम जाइत ही घर का। देख्या, देख्या कैसे भगाए दिहन अपने बड़की भौजइवा का। अब हमारे डर के केहू से कुछ भी ना कहिहैं। हम और तू ऐसन मधुर मिलन करा जाई, केहू से कुछ ना करिहैं, देखिहैं तब। उ त ठीक है, लेकिन हमार बहिनिया तहार भौजाई है, तो कहतिउ काहे नहीं अपने भौजाई से? हमार बहिन हुए तो हमें शर्म लागत है, तो कहतिउ काहे नहीं कि हाँ अपने भैया से नहीं हमार सदिया कराई दियो, कहा भी? अब तू अपने बहिन से कहा शर्मात है, तो हम तो कहबे करब, हमार भौजाई हुए। ठीक है, आज हम बात करबे। कइ ले ननद रानी, कइ ले सदिया हमरे भावा से नी, मजा आई, बाद में मजा आई, तुहे का पता। अच्छा, तो अब हम चलित हई, फिर मिला जाई, ठीक? ए अम्मा, कहू रहा कि एक बोझ लकड़ी बीन लाओ, त बीन लाएन एक बोझ लकड़ी। हे अम्मा, भूख लाग बाटे, दे दे एक रोटी खाई ली। केतना दियर लगाए दिउ, कहाँ रह गइउ रहा एतना दियर? इहे एक बोझ लकड़ी, इहे एक बोझ लकड़ी हुए, चार लकड़ी बान्हि के लायु है। बहुत बढ़िया बोली जाओ तो बहुत बढ़िया। तू हमरे काम में बहुत तगड़ा टांग अड़ावती हो। हाँ, नहीं तो। तो कहा हम पहले चली आएन, यही नाते हम सामने खड़ी हो गएन, मोबाइल देखे लागेन। सोचन कि ऐस न हुए महतरी से हमरे कुछ चुगली करे। चुगली का करी, हमार महतरी कुछ उनके कहवा मनबो ना करी। अब देखो नहीं के कौन गत करत ही हमार महतारी। नाही अम्मा, जब से गए ना तब से एक एक लकड़ी, एक एक लकड़ी तूर तूर बानी ते बीनी ते एक बोझ हचकौआ है। लात लात हमार कमर टूट के बड़ा गरू बाटे लकड़िया। दे दे अम्मा एक रोटी खा ली, सूखी रोटी एक ठो दे दे खाई ली। ले आ रे बैजंतिया, ले आ एक रोटी दे दे खाई ले। सबके खाए पिए से एक रोटी बच गया रहा, तो एक रोटी यह कुकुर का दिए जात हन, लेकिन हम सोचन के रख दी के जाने केहू के कामे ना आ जाए, तो कुकुरी का ना आई दिहन, लियो, तू खाई लियो। ठीक है बहनी, लाओ एक रोटी खाई ली, कुकुरे बिलार के कवरास खाई ली, रोज के जो हमार आदत है, अब तो घट्ठा पड़ गया घट्ठा। ये कुकुर बिलार के जैसन एक रोटी खा, हमार खाली है घर में, का है ना खाली है, ना हमार कौनो कदर है, ना गिनती है, हम जैसे कुकुरो बिलारी से बेहतर हैं। बहुत तहार जबान चले लाग है, कतन्नी से कतर, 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 हैं? पायु नाई ढेर दिन होई गए। आई, आई चढ़े अड़वा बजाई दी दुई ठू। ना, नहीं, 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 अम्मा, अब हम कुछ ना बोलब। बहुत देहिया पर दर्द होता, बहुत मार खाए। अब चुप मार के हम ले लेब, रोटी खा लेब, कुछ ना बोलब। रोटिया दे दे रे बैजंतिया, चल यहाँ से, रोटिया दे दे का, चल। अरे माई, कुछ तो सोचती समझती कि नाई, एक रोटी खात ही सूखी रोखी, अब कौना पर मोटान चली आवत ही, चर्बियान चली आवत ही। हमें लागत है ना कि चुराए लुकाए कहीं खात ही चोरे चुप्पी, अब तू जानू नाई पावती है। सारा खाना खतम हो जात है, एक ठो बचत है, वही पावत ही, तो कहाँ से चोरी चुप्पे खाए ले, तहु पगल है से, बैजंतिया। ठीक है माई, ये तू हमार कहवा नाई मानती हो। जब हम अपने आँखी देखब, तुम्हें बुलाए के देखाएब, अपने आँखी तू देखबू तब समझबू। चलो ठीक बाटे, ना मानो हमार बतिया। ये हमार बड़की भौजी हमरे बारे में कुछ चुगली लगावे हमरे महतारी से, इससे पहले हम ही चुगली लगाई दिया। एक सूखी रोटी कैसे खाई बिना नून बिना तेल के? चला कौनो नहीं कौनो मेर खाई लेब। लेकिन ये बहिनी का करी, बेटी हमार बिटिया वे का जानी कहाँ गए बाटिन, पता नहीं वे कुल खाए हिन कि नहीं खाए हिन। ए मम्मी, ए मम्मी, भूख लागा, सुबह से कुछ नहीं खाए मिला। हमरा दोनों बहन तो खोजा जाता, पता नहीं तू कहाँ चली गई रहू। हाँ मम्मी, बहुत तगड़ा भूख लाग बाटे। काकी से कहा गरा कि दे दे काकी खाना खाए ली, लेकिन काकी खाना नाई दीन, कहीं खाना खत्म हो गया। अब ये घर में ढाक के खाना रखे ही। अच्छा, तो मतलब तू दोनों जनी नाई खाए हो। ठीक है बिटिया, कौनो बात नाई। आओ, आओ हमरे साथे चली, देखी रसोइया में कुछ बचा खुचा हुए तो आओ। अरे मोरी मैया, एतरा कुल्ली खाना धरा दादा, खीर बखीर, छोला पूड़ी, आवा देखा तू सूखी रोटी। चलो ठीक है, कौनो नाई। ए मम्मी, हे मम्मी, हाँ देखा के निक निक बनाए हन, काकी बनाए हन कि बुआ बनाए हन कि दादी बनाए हन, कितना निक निक बाटे पूड़ी सब्जी, पुड़िया सब्जी खाबे मम्मी, दई दिए। हाँ मम्मी, हमरे बड़ा तगड़ा भूख लागा, दिनों के से हमन का केउ खाना नाहीं दिया, दे दे मम्मी, परोस दिया, पूड़ी सब्जी खाई ली। नाही बिटिया, हम पूड़ी सब्जी नाही दे सकता ना, पूड़ी सब्जी खाए लायक हमरन के मुँह नाही है बहिनी, करम मा नाही है, जानो। लियो, लियो, ये केउ छोड़े बाटे, खाए पी के दाल चावल छोड़ दिया बाटे, ये जूठन। ये खाई लो, तू दोनों जनी खाई ले, इमा दू कर हमहू खाई ली। ठीक बाटे मम्मी, जैसे कहबू तैसे करा जाई, ला जूठन खाई लिया जाई। का करी बिटिया, हमहू सोचित कि हमार लड़के नीक नीक खाए पाए ना, लेकिन केउ बनाए के रखे हैं ना, परोस के दे हैं, हम परोस ली तब देखो का हो जाई। एकदम मम्मी फिक्का फिक्का लागत, निक ना लागत खानवा। ए बिटिया, जौन कुछ मिला तौन खाई लियो। अब फिक्का आ चटकीला ना हेरो। ला हमहू खाई ली दुइ करी, मा भूख लागे बहुत तेज। अच्छा, तो ये महारानी हियाँ हुराई बैठी हैं, भीतर आए के। बताओ ले, हार ता नीक नीक हम बना रहे, हमार भैया इहाँ खाइहें, आ ये महारानी ही भीतर हुराई बैठी हैं बिटियन का लेके। जाइत है बूढ़ा का बलाए का लाइत है, अब तुहें हम हुमकुआइत बा कस के। ए मम्मी, तिनची का एक ठो अचरवे मिल जात, खा जात, नाई खाए मन कहत। देख लिया बुढ़वा, देख लिया अपने सामने, अपने बड़की पतोहिया का करतूत। कहो हे महारानी, तुहें हुरै के रहा, रोटी बनाई, तहार भरा रहा डेरी, त तू भीतरा से बहरिया जाके हुरी लेती हो, ई भीतरा बैठ के ठूसती हो। अरे मम, हम नाई खाई थी, इन्हें दोनों बिटिया हमरे भूखा नहीं, त कहीं कुछ दे दे त खा ली त हुआ है। वो आन देखन तई केहू का जूठन रखा रहा, अभी तरह से हम नाई लेने खनवा, एका केहू खाए रहा, नाई खा पाई से छोड़ दीस रहा, त हम कहन कि यही दोनों मिला खाए ले है का, त वो खियावे बैठन ना, हम नाई खाई थी अम्मा। नाही, नाही, खाई नहीं, खाई नहीं अम्मा, हम देखे न, अपने आँखी देखे न, ई बैठ के खाई नहीं, इनके मुँह मा दे भतवा जुठवा, अबही कुल लाग है दलिया भतवा, ई खाई नहीं है। लाख तोका हम समझाइत ही कि एक रोटी ले ले, अब बहिरे वहीं खाए ले, वहीं बहरे पड़ी रह, त घर मा काहे हालत है, काहे हालत है घर मा? ए दादी, हमरे मम्मी से ऐसन कैसन बात कह सकत हो? आ? ए घरा हमरे मम्मी का हुए, हमरे दोनों बहिन का हुए, हमरे पापा भी ये नाई बाटिन त, हमरे पापा आ जाइए त उन्हों का ही घरा हो जाई। हाँ दादी, हमरे मम्मी का ऐसन ना डांटाओ। हाँ दादी, हमरे मम्मी सही कहतिन, अपना नाई खातिन खाना, हमरे दोनों जनी के इनकी भूख लागत है, हमरे दोनों जनी का खवावत रहीन। हाँ। चुप, चुप रहो बा दोनों जनी। डाइन का छोटी औलाद, डाइन। आ कहाँ से तोर बाप आ जइहें? कहाँ से आ जइहें? तोरे बाप का तोरी महतरिया खाए लिहिस, खाए। खाए लिहिस, चबाए लिहिस, हमरे बेटवा का रहे नाई देहिस। यही नाता तो एका देखे हमार देह बरत ही, बर जाती ही हमार देहिया। एतना नीक, एतना सुतार हमार बड़का बेटवा रहा, का जनी का ओकरे अंदरी चाभी कस दिहिस औतै, उ हमसे बातचीत करब छोड़ दिहिस, अम्मा गोहराइब छोड़ दिहिस। बस यही के लइके कांवर बहाए लाग, जवन जवन ई कहे तवन तवन करे हमार बेटवा। आखिरी महिया हमरे बेटवा का अंगुरी पर नचाए नचाए के, नचाए नचाए के ओका पटक पटक के मारी के खाई लिहिसी। नहीं अम्मा, इतना बड़ा आरोप हमरे पर ना लगाओ, उनके चले गए से हम तो अकेली होइ गन, दुख के मारी होइ गन। हाँ, दुइ बिटिया ही, ई नाता हमें सब सहाय परत है। अब वही देवरानी, रानी गत रहत ही, वही घर में हम जेठानी, वही नौकरानी गत रहित है। ये हमार किस्मत ये तो है। ना रो मम्मी, ना रो मम्मी, हम सब वही छोट छोटन, तू का तकलीफ है, हमरे लोग के जाती चार बात पावत तू, हमरे लोग खाना ना खावा जाई, रह दियो, तू बोली ना जाओ, हमरे लोग बड़ी हो जावा जाई, तो तहार दुख कट जाई। हे मम्मी, ना रो। हाँ, ना रो मम्मी, हमरे लोग के कुछ भूख नहीं लागे, कुछ भूख नहीं लागे, ई खाना ही रख दिया। चलो ऐसे मम्मी, बाहर निकलो, हमरे लोग घर में ना आवा जाई, बाहर में रहा जाई। नाहीं बच्ची, ऐसन बात नाहीं करा जात है। दादी हो, हमरे लोग से कौनो गलती हो जाई तो दादी डांट दिए, इनके बाती के बुरा न मांगा। और घर छोड़ के कहाँ जावा जाई, अपन घर वही। न जानी कौने मट्टी के बनी है जेठनिया दादा, इतना सांसत भय पर इकट्ठा नाहीं खात। अरे दादा, हमार तो इतना गति हुए तो हम भागी जाई, दुअल जाई। हाँ, इतना बुढ़िया हम्मे महात ही, मानत ही, तब हमार जीव उबियात रहत है। अब बुढ़िया से हम कहि दी कि हमें 5000 रुपया ही लागे चाही, शॉपिंग करे जाए का है, तब झट से बुढ़िया हम्मे रुपया दे दी। इतना बुढ़िया हम्मे महात ही। अब हम समझ गए कि जेठानी के दाल न गली। अब तो अपने भाई से हम अपने ननद का शादी कराए के रहब।